जय राम, हम संक्षेप बरनवाल अवधी प्रादेशिक समाचार में आप सबके स्वागत करत हई। आज के अवधी प्रादेशिक समाचार यह प्रकार से बा। माफिया मुख्तार के बाद ढहि गा अतीक अहमद के किला, प्रदेश में चार दशक से कायम रहा आतंक के साम्राज्य। उत्तर प्रदेश निकाय चुनाव में ओबीसी आरक्षण बिना कैबिनेट में आ जाए अध्यादेश, कैबिनेट बैठक में होइ जाए फैसला। योगी राज में अब तक अतीक सहित 17 माफियन के ढहाए गए किला, 1500 करोड़ रुपया के साम्राज्य होइ गए ध्वस्त। लखनऊ बांस मंडी में भीषण आग, गाड़ी के टैंक फटे से ताबड़तोड़ धमाका, छह गोदाम, दुई गैराज और एक झोपड़ी जली। एआईएमआईएम के महिला नेता विधान भवन के बहरे पढ़िन नमाज, ट्विटर पे फोटो शेयर। प्राइवेट प्रैक्टिस करे वाले दो सरकारी डॉक्टर बर्खास्त, नॉन प्रैक्टिस अलाउंस का लेत रहन लाभ। उत्तर प्रदेश नगर निकाय चुनाव बिना आयोग तैयार, 1 तारीख के मतदाता सूची होइ जाए प्रकाशित। सहारनपुर में तीन सगे भाइन सहित चार के उम्र कैद, 12 साल पहले चुनावी रंजिश में किहे रहन हत्या। दिल्ली मेरठ एक्सप्रेसवे और गाजियाबाद अलीगढ़ हाईवे पर 10% टोल बढ़ा, 31 मार्च से लागू हुए नया रेट। सहारनपुर में कार में फंसे से बाइक 200 मीटर तक घसीटान, 4 महीना के बच्चा घायल, चार जने के मौत। प्रैक्टिस में जुटी लखनऊ सुपर जायंट्स। इकाना के दूनों ग्राउंड में खिलाड़ी 5-5 घंटा करत हैं अभ्यास। 1 अप्रैल के दिल्ली के खिलाफ पहला मैच। कानपुर जू में सारस से मिले पहुंचे अखिलेश यादव, कहन सरकार के सांड सफारी बनावे के चाही। उमेश पाल पे हमला इंटेलिजेंस के फेलियर है। आगरा में ट्रायल रन में नील गाय से टकराई वंदे भारत, आधा घंटा तक होडल स्टेशन पे खड़ी रही। आगरा ट्रैक पे 160 की स्पीड से दौड़ी रही ट्रेन। गोरखपुर में सीएम योगी लॉन्च किहेन खोराबार टाउनशिप मेडिसिटी, कहेन जीवन जिए के आसानी के लिहाज से इंटीग्रेटेड हाउसिंग प्लान से समय की जरूरत है। कौशाम्बी में अब्दुल कवी के अतीक जैसन बा रौब, 20 साल की उम्र में माफिया से जुड़ेन, 40 गुर्गन के गैंग बनायन, अवैध खनन और जमीन के खड़ा किहेन धंधा। पारिवारिक विवाद पे घरे पहुंची पुलिस, पति लगाए लेहेस फांसी, कमरे में लटकता मिला शव, माई कहेस कार्रवाई के डर से बेटवा जान दे देहेस। लखनऊ में गाड़ी के टैंक फटे से लगी आग, छह गोदाम, दो गैराज और एक झोपड़ी जली। आज के प्रमुख प्रादेशिक अवधी समाचार यह प्रकार से रहा। आपन और अपनन के बेहद ख्याल रखें। अगर ये खबर आपके अच्छी लाग होए तो एका अपने इष्ट मित्रन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद।